का हो निक्का, का बात है? हलंग कहाँ? बड़ी दिन के बाद देखानी, कैसे हलंग उपराई गयू? काव कही ए बाऊ, अब घर से होइ गइन परेशान। अब का करी, थोड़े घर से बाहर निकल आयन, तनी वो धूप छाँह ले ली। और ई परेशान होइ गइन कि सास पतुआ के जो झगड़ा होत है, अरे हम परेशान होइ गइन। भतार काटी नहीं के हम ई पकड़ के एकदम से लत्ता करे ही, एकदम से हरदम गरियौते रहत ही भतार काटी। और दहिजरा क पूत मरद है कि कुछ बोलत नाई है, एकदम बैठा रहत है चुप मार के, सुना करत है जब गरियावत ही। अरे ऐसन ऐसन गारी देत ही है जिज्जी, काव कही, अब परेशान होइ गइन उनसे, जिज्जी से। जिज्जी एक से एक बात बोले रहत ही, फिट रहत ही, वनहु देख उन्हीं चढ़ाए रहत ही बूढ़ा कहिया। अब हम उनसे परेशान होइ गइन भतार काटो नहीं के। और दहिजरा क पूत तो और वैसा करे रहत है। अरे परेशान होइ गइन भैया, अब काव कही, अपने कुछ बताओ राय, अब काव कही, हम जिंदगी से एकदम झंड होइ गई हमार। अब एकर कौन उपाय है भाऊ? तुहू गरियाओ धई के, काव करबो? वही तुहू एकदम गरियाओ, दहिजरा पूत भतार काटी कुल गरियाओ, जौन मियर मियर के तोरे अंदरवा गारी आवे। ये जब बर्दाश्त, इतना बर्दाश्त है, जब बाहर होइ जाई तो गरिएबे करबो। हम ही ऐसे बर्दाश्त ना होत तो हम गरियाई त का करी भाऊ, परेशान होइ जाई थे हमहू। अब तुहू परेशान ना हो, अपने बूढ़ा कहिया गरियाई दिया करो अगर कुछ बोले बोले तो। यही ना था, सास पतोह से झगड़ा नाहीं करे के चाही, लेकिन का करिए, कुछ परेशान हो के परेशानी देखो, अपने परिस्थिति के हिसाब से रहा करो। और ओकरे बाद फिर सास पतोह के झगड़ा तो हुआ करत है। देखो तोहार बूढ़ा की गरियइहैं तो पहले तो कुछ ना बोलियो, लेकिन जब ज्यादा होइ जाए, लिमिट से बाहर होइ जाए, तब कहूँ कुछ बोल दियो दो चार शब्द, और कहूँ उससे भी ज्यादा अगर बोलिहैं तब कहूँ गरियाई, छोड़ियो ना उन्हें। भतार काटी दहिजरा पूती से गरियाई दी, जौन जौन गरियावे कोई तो है। हाँ भैया, वो तो करही लायक है, का करा जाए, अब यह कुल करही पड़ी। जब ज्यादा बोली हद से ज्यादा तो हमहू गरिएबे, अब चाहे जौन होइ जाए, उन्हें भतार काटी दहिजरा पूतो कहिया, ई दोनों जने बहुत होइ गया है, बहुत अपने आप के मूड़ चढ़ाए हैं उन्हें, इन्हें उन्हें कही के। और ओकरे बाद फिर आए हैं दो चार मेहरारू आए के चढ़ाए देती, ये ललका जिज्जी और जुगुर छल्ला दोनों जनी बहिनी आए के और चढ़ावे जा रही थी। ए जुगुर छल्ला अपने घर में ना रह पावत थी, सो एक दिन सोहना बनाए रही, एक ठो लड़का आए रहा मांगे, ओका दिहिन ना, ओकर लड़का, ओकरे बाद फिर बूढ़े मार गई बोलबो करी से ओका। ओकरे बाद फिर ये सब, ये मतलब कि अपने आप कहिया कि बहुत हम बनत ही, ये सब अपने आप के कुछ खाई लेत ही, जो कुछ बनावत ही। ये भतार काटो दहिजरा पूती ही कि कोई लड़के के दे नाहीं सकत ही, कुल अपने हेरत ही पेट भरा भरा। कुल लड़के उनकी एकदम से एक ठो देते नहीं उठाई के, चाहे जौन लड़के आई जाए तो अब उन्हें कहिया ई ललचुआ के रह जइहें, लेकिन दीहें नहीं, एक से एक ऐसन पड़ी हैं। का करबो ए बाऊ, ये सब ई जुगुर छल्ला ललका जिज्जी दोनों जनी आई के फंसाए देते हैं। और सास पतुआ में तो बना रहत है ऐसन कुल बवाल। अब ये सब ई जुगुर छल्ला बहिनी, ये सब गई रही आम चोरावे एक दिन, और कमरिया टूट गया रहा, पेड़वा पे गिर पड़ी। गई डॉक्टर के लगे, वो भी ठिकाई नहीं कर पाई से, कोनो मेर के करी से हर बार अभी तक वैसे अभी बीमार ही, एक से एक रोग पकड़े रहती हैं। सब ये झगड़ा फसुआ में एक नंबर ही, और सोहिना खाए में तो एक माहिर ही ये सब। और का करबो बाऊ, अब इसे तो ये कुल हल है। चिपचिपान बैठी रहो, का करबो, बात सुना करो, ये दहिजरा पूती भतार काटी, ये कुल गरियावा करिहैं, ये सब का करबो अब, ये सब के बात अब सुनो, इसे कुल नाही बाबू, अब हम ई बर्दाश्त से बाहर होइ गए। अब ओकरे बाद फिर हम अबकी बोलिहैं तो हम लड़ी जाबे, इनसे हम बर्दाश्त नहीं करबे। भतार काटो दहिजरा पूतो, यहाँ दोनों में छोड़ब नहीं, भतार काटो कहिया, मैंने छोड़ब नहीं। भैया लोग, आप लोग ऐसा ना करो, हमारा तो बहुत बर्दाश्त से बाहर होइ गया है, बूढ़ी बूढ़ा हम तंग आई गए कुल। ओकरे बाद भैया लोग, आप लोग सास पतोह कहिया खुश रखो, आप लोग से ये रिक्वेस्ट है हमार। ओकरे बाद फिर वीडियोवा कहिया लाइक कर दियो, चैनलवा कहिया लाल लाल हुई बटन जलत हुई सब्सक्राइब कर दियो। अनिहरवा हुआ तो 6 बजे आई जाते हैं हमन के वीडियोवा। आप लोग चैनलवा के सब्सक्राइब कर दियो, जो लाल लाल हुई बटन जलत हुई ओकर दबाई दियो, करिया होइ जाए। और अनिहरवा जब 6 बजे था, अनिहरवा होत है, ढेबरिया बजे के समय होत है, जब ढेबरिया बारत हो तो ही समय हमार वीडियो I जात है। आप लोग ही नेटा चालू करे रहा करो, आप लोगों के पास एक ठो मैसेज आ जाई, तो मैसेज पे वहीं पे हमन के वीडियो रही, तो वीडियो कहिया अभी से एंड करा जाई था। और सास पतोह का आप लोग ख्याल रखो, हमरे तो परेशान होइ गए। तो अब मिली से एक ठो दूसरे वीडियो में, हियाँ 6 बजे अनिहारे कहिया एकदम मिलबे, वही समय नेट ऑन के रहो, ठीक है? चैनल के सब्सक्राइब कर दिहो। हाँ भैया लोग, आप लोग ऐसा ना करो, सास पतोह के झगड़ा तो होते रहत है। और भैया लोग चैनल के सब्सक्राइब कर दियो, वही लाल लाल जलत हुई का करिया कर दियो, दबाई दियो। ओकरे बाद फिर आप सास पतोह के झगड़ा तो ऐसा होता जाता है, बर्दाश्त से बाहर हो जाए तो कुछ हो ही जाए, लेकिन आप लोग ऐसा ना करो। और ये वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बनाया है, हम आपसे रिक्वेस्ट करी थे कि ई वीडियो कहिया दिल पे ना लियो। तो आज हम मिली से दूसरे वीडियो में हियाँ और एक नए टॉपिक के साथ। तो आप लोग बतावा जाए कमेंट में कही का कि कौन टॉपिक पे हम वीडियो बनाई, कौन टॉपिक से रिलेटेड आप लोग वीडियो चाहत हो, हमें कमेंट में बताई दिया जाए। हम वही टॉपिक से रिलेटेड मतलब वीडियो हम लाई कर रहबे। तो चैनल के सब्सक्राइब कर दियो। अनिहरो 6 बजे फिर मिली थन, ठीक है?